पानी पूरी वाला, पानी पूरी वाला, आओ भैया, पानी पूरी ले लियो। लड़के खाए सयान होइ जाए, बुढ़वे खाए जवान होइ जाए। जल्दी आओ, जल्दी आओ, पानी पूरी खाओ। 10 रुपया में चार ठू, 10 रुपया में चार ठू। समोसा खाओ भैया, जल्द से जल्द आओ, भागा भागा आओ ललका के पास। पूरी खाओ, पानी पूरी खाओ, समोसा खाओ। अरे कहो ललका, तू तो खोल लिहू बाटे पानी पूरी के दुकान, लेकिन सुबेरे से एको ग्राहक आइन नाई बा तोहरे पास। कैसे काम चले वाला यही मेर? अरे कौनो जुगाड़ लगाओ, कौनो दिमाग लगाओ, जैसे ई पानी पूरी भर्रा बिक जाए और चलो घरे भाग कहिया। ई गल्ली गल्ली, रस्ता रस्ता घूमब ठीक नाई बाटे ठेला लेके। अरे जुग जमाना यही मेर खराब बाटे, देखत बाटू तू कि नाई देखत बाटू? अरे खुदे सोचो, ई लेके घूमत बाटे जौन, का सोची के कि मेहरारू एक ठो ठेला लेके घूमत बा, पानी पूरी बेचत बाटे, समोसा बेचत बाटे। अरे कुछ जुगाड़ लगाओ हो। जेका जेका पानी पूरी खाए के जल्दी से भाग के आओ। आज उधार कल नगद, आज उधार कल नगद। पानी पूरी खाओ, पानी पूरी खाओ, समोसा लेके घरे जाओ। जेकरे लड़के नाई हुआ था, हमार समोसा खाए के बाद लड़के चार चार ठो होइहैं। जल्दी आओ, जल्दी आओ। अरे ये पानी पूरी वाली, अरे कैसे बेचत बाटू समोसा पानी पूरी है? बड़ा ये मन लाग बा, खट्टा खाए के बड़ा मन कहत बाटे। अगर जो तू खट्टा खवाए पाओ हमें तो खवाओ, और ना खवाए पाओ खट्टा तो हमरे घर के सामने से रास्ता नापो। का कही, चिल्लात बाटी, अमल लाग गए, हमरे मुंह में पानी आई गवा। हम कहन चली लाओ खाए नहीं आई। अरे ये बहिनी, 10 के चार पानी पूरी और 10 के दुई समोसा बेचित बाटे। और खट्टा तोहे खाए के बा तो बताओ कितना खट्टा खाए के बा? खट्टा तो इतना खवाए दी तू का कि जीवन में दोबारा नाम न लेबू खट्टा खाए कहिया। अरे मोरे राम हो राम, 10 के चार पानी पूरी, 10 के दुई समोसा, एकदम से लूट और लूट मचा बाटे का? अरे समोसवा का साइजिया देखा, हमें लागत बाटे तोरे समोसवा कहिया फालिज मार दिया बाटे। इतना छोट छोट समोसा बाटे। अब पानी पूरी कहूँ कौनो तोहार फूला है, कौनो फूले नहीं बाटे। अरे कौन मेर लेके आए बाटू? अरे यह मेर के महंगाई करबू ना तो बिकी एक्कौ ना तोहार। पूरा उठाए के लेके जाबू घर, सिरज के रखबू, खाबू अपने बैठ के यहाँ, समझू? अरे थोड़ा हिसाब से ना बेचो, थोड़ा हिसाब से रेट लगाई लियो। ई 10 के चार पानी पूरी हमरे समझ में नहीं आवा, 10 के दुई समोसा। अरे ये बहिनी, महंगाई के हिसाब से ना बहुत ढेर नाई बाटे, और हमरे समोसवा के फालिज नाई मारे बाटे। अब्बा अगर जब बाजारी में चली जाबू तू तो 10 रुपया का पानी पूरी नाई पैबू, समझ गई बाटे? और होल लियो हमार तो समझो कि हम तो बेचित बाटे 10 रुपया के यहाँ चार पानी पूरी। तो ये का सोचे के चाहे कि गल्ली गल्ली लेके हम घूमित बाटे ठेला, अरे वहू कहिया कुछ मजूरी उजूरी लागत है कि नहीं? अरे हमहू का चार पैसा मिले के चाही। अगर जो हमहू के चार पैसा ना मिली तो का करे लेके हम चलित बाटे, का करे ढोइत बाटे? ये का तनी से बताओ तो हमें तू। देखो बच्ची, हम तो यह कहबे, अगर जो तोहर मना कहे दिए कहिया 10 के छह पानी पूरी और 10 के तीन समोसा, तो दे दियो, और ना दिए के मना कहे तो रह दियो, हम जाइत बा घर में अपने। और चिल्ला उल्लाओ ना, हमरे घर के सामने से ना निकल लियो, अपन जा दूसरी घर की ओर बेचो। अरे ये बहिनी, काहे कहिया जिद करत बाटू? मने हमहू अपने पेटवा खत्ती काम करित बा, हमरहू लड़के दू ठू बाटे छोट छोट, उन्हन कहिया मुंह देख के हमहू निकली बाटी पानी पूरी बेचे। नहीं तो हमें कौनो जरूरी नहीं रहा कि हम चली पानी पूरी बेची गाँव गाँव घूम कहिया ठेला पहिया लादी कराई के। ई मर्दे मर्दन कहिया काम होए, लेकिन का करे, अपन घर परिवार चलावे खत्ती बच्ची कुछ भी करे के पड़त बाटे। यही के नाते हमहू कहन कुछ ना कुछ करे के पड़ी, अपन ही नाते ठेला लेके हमहू निकल दिहन बेचे बाचे। नहीं हमें जरूरत नहीं रहा कौनो चीज बच्ची। अब काहे इतना जिद करत बाटू? अगर जो हमें चार पैसा नाहीं मिली तो कैसे हमार घर दुआर चली? अरे तोरे सबके सहारे समझ ले हमरो घर दुआर चलत बाटे। यही मेर के जिद करबू तो तू आयु छेठू मांगी के आई, आठू मांगी, इसे हम सबका देत चलबे तो कैसे काम चले वाला बाटे? अरे का हो ललका, ई कहिया से बेचे लागी बहिनी? अरे ई का चिल गुहार मचाए बाटू का तू? आय? अरे ए मोटका बहिनी, हमें चार रोज भय बाटे ई धंधा चालू किहे और 10 के चार पानी पूरी बेचित बाटे। आज तक के हमें आपत्ति नाहीं की कि बहिनी कहत बाटी हमें 10 के छह पानी पूरी दियो, 10 के तीन समोसा दियो। बताओ कौन मेर से हम दे दी? आय, इतना भर्ती हमार नाहीं लागत बाटे, कैसे दे दी हम, बताओ तू ही। अरे छोड़ो भला बच्ची, जितना तोहार मन कहे उतने में बेचो तू। अच्छा ये का बताओ, कवन जरूरत रहत तुहे बेचे कहिया ई कुल चीजिया आए? का करे तू लइके चल दी बाटे? अरे गाँव जवार वाले देखिए तो काव कहिया, काव कहिया आए, तू ये का बताओ तो, हैं? अरे ये बहिनी, बड़की जिज्जी, हम गाँव जवार वाले के देखित ना तो अपन घर परिवार ना चलाए पइबे। बूढ़ा हमरे जौन मेर कंटाइन बाटी कि का बताई, एक्को रुपया हाथे पे खर्चा नाहीं रखत ही। बेटवा उनके वनही वाली सुनत है, एक्को रुपया हमें देत नाहीं। बताओ, लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर लगावे खातिर हम तरस गए बाटी। लड़के हमार 2-2 रुपया के तरसत है, तो हम बहुत दूर तक सोचन, हम कहन लाओ अपने कुछ करे के पड़ी। तो ये हम ठेला बनवाए, अपन बटोर बटोर के अपन जौन 1000-500 रुपया रखे रहन, वह लगाए के ठेला बनवाए। कहिया हम कहन चलो पानी पूरी दुकाने खोली, गाँव जवार वाले चार बात कहिहैं, लेकिन तो अपन कुछ दिन बाद समझ तो गई है कि हाँ, मेहरारू भी अपने आप पे आत्मनिर्भर हो सकत ही, काम कर सकत ही। ये कुल सोच के यहाँ बच्ची हम खोल लिहन बाटे, अब बगत किहन बाटे तो तू ही बताओ। अरे नाही हो, नाही ललका, कौनो गलती तू नाहीं किहू बाटे। अरे तोहरे बूढ़ा का करतूतिया हमहू जानित बाटे बहुत अच्छी तरीका से ना, लेकिन काव कही, अब कुछ कहत नाहीं बनत बाटे। अब अगर जो कुछ बोलब बालब तो होई जाई बवाल झगड़ा। एक नाते बहिनी हम आयन वायन नाहीं घरे, बड़ा दिन होइ गए तोहरे। और ठीके बाटे बच्ची, बेचो आपन, अच्छी बात बाटे, आपन खर्चा स्वयं निकालो, बहुत बढ़िया बात बाटे। ना केहू आगे हाथ फैलाओ रही ना कुछ, आपन अच्छी बात बाटे, ठीक बाटे। और एका जाने रहा बच्ची, ई जौन सब जने चिल्लाते हैं आए कहिया कि 10 के छह दियो, 10 के छह दियो, कब्बो जीवन में दियो ना, नाहीं तू धंधा कब्बो ना कर पाइबू, एका जान भर ले लियो। अरे अब ये समझाओ जिज्जी, समझाओ बच्ची कहिया, आए के जौन मेर के जिद हमरे साथे करे लागी, कहा से दिए के होई दुओ, नाहीं तो चलो हमरे घर के सामने से निकलो, आगे चल के बेचो, चिल्लाओ नहीं। अरे बताओ बच्ची, हमहू आपन घर परिवार चलावे खातिर निकरी बाटी, तो ऐसे हम सबका बांटत चलब तो कौन मेर के ठिकाई? अब तोहरे लोग अगर जो हमार साथ ना देबू सखी सहेली होई के, तो के साथ देवे वाला बाटे हमार? चिल्लाए दे बच्ची, जेका चिल्लात हुए। अरे रोडे पे चलत बाटू तू, केहू घर में तो ना जात बाटू, केहू घर में तो ना हलत बाटू। तोहार जितने की मर्जी कहे उतने की तू बेचो, जान पायो बच्ची। और केहू चिल्लाने या केहू धमकियाने तू कम रेट ना लगायो, जानियो। ला हमहू बांध दियो 20, 30, 40 रुपए कहिया, चली आपन हमहू घरे दुआरे लइके लड़के बच्चे बाटे खाए लिए, और ऐसे तोहार आपन बोहनी बट्टा हो जाई। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा कि एक मेहरारू अपने घर से अपन परिवार चलावे खातिर काम करे निकली बाटे? तो अगर जो वीडियो आप लोग का अच्छा लगे तो कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब भी कर दिया जाए और साइड में बेल आइकन घंटी हुई ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।